मैं मोना से बहुत प्यार करता हूँ और मोना का हाथ मेरे हाथ में दे दो ना। बस। बस, सिंपल से, थोड़ा फील आवे। Feel, feel. अच्छा भैया, कहा था हीरोइन कहाँ पाया है यार? बहुत नीक यहाँ है यार। हो लगा। होइए, होइए। बताइए, दवा तो नहीं सब चाट, फिर तो ये बस। ओ, डायरेक्टर सर। हाँ, हाँ, बताओ। ई फिल्म कैसी शूट होई? फिल्म बहुत बनाए की सोचा था, लैला मजनू फिल्म बनाई। स्टोरी लिख लिए हैं? हाँ, स्टोरी तैयार है, बरे कि अब थोड़ा पब्लिक के हिसाब से फिल्म बनावे के पड़त, स्टोरी तैयार करे के पड़त। हम सोचे लैला मजनू बना दी, थोड़ा आज समय में आशिक ज्यादा हैं। हाँ, ट्रेंडिंग में तो रहे। हाँ, लौंडा तो लौंडा, यहाँ सारे बुढ़वो हैं। बुढ़वो आजकल यही लैला मजनू। हाँ, तो ये बरे सोचा सही कि फिल्म है और शूटिंग से तैयार हैं सब। हाँ, हीरोइन आई गए हैं। तैयारी हुई है? हाँ, हाँ, हीरोइन आज बैठी हैं और हीरोइन की भौजाई हैं। अच्छा, बस अच्छा। हीरो के देरी है। अच्छा। हाँ, हीरो ढूंढे है कि नहीं? हाँ, हाँ, थोड़ा कम बजट में है, लेकिन आ गए। ठीक बा, ठीक बा। पिक्चर बने के चाहिए पूरी बस। पिक्चर बने, थोड़ा सलमान खान से बात भा रहन है। और काफी पैसा मांग रहे हैं, जितना पैसा हीरो मांगते हैं, ओकरे आधे पैसा में पूरा हमारा फिल्म ये तैयार हुई है। यार, अमिताभ बच्चन साहब मिल जाते हैं तो कुछ रौनक अलग हो जाए। ना, थोड़ा बुढ़ा हो गया, जानिए ना। हाँ, ये तो है। तो चला जाए? हाँ, चले, वही से निपटावा जाए कौनो जैसा। हाँ, ठीक है, तैयार है। बजटो अपने पास थोड़ा कम हाँ, बजट के हिसाब से काम थोड़ा करे पड़े ना। चला जाए? ठीक है। हाँ, चले शूटिंग सेट पे। हेलो, हाँ, आई हूँ शूटिंग पे। हाँ, आपकी इधर पार्टी है? ठीक है, मैं आऊँगी, अभी टाइम नहीं है मेरे पास। दरअसल एक शूट है ना, उसमें काम कर रही हूँ। हाँ, हीरोइन का रोल मिला है। अच्छा। लव स्टोरी है। ठीक है, टाइम मिलेगा तो मैं आती हूँ। चलो ठीक है, रखती हूँ, बाय। छाता तुम अपने लिए लाए हो कि मेरे लिए? मैम, आपके लिए लाए हैं। हाँ, तो इधर रखो। Sorry ma'am, sorry, sorry. इधर एक भी मेकअप आर्टिस्ट नहीं है क्या इधर? मैम, रुको, कॉल करता हूँ, आएगी। रुको। करो। रुका, रुका, कहाँ कॉल चला है? अरे, मेकअप आर्टिस्ट बुलाना है मैम के लिए। अरे, हमका बुलावे का, तू बोले, ये सब जिम्मेदारियाँ नहीं लेता है। 500 रुपया पामा, आप जिम्मेदारी सब थाम लेंगे। जिम्मेदारी हमारे सब एक बना से। मैडम जी कहें तो बुला के रखना चाहिए ना। इतना टाइम हो गया। अच्छा, टाइम है तो अच्छी फिल्म बने में तो समय लगबे करे भैया। बिल्कुल, बिल्कुल। मेकअप वेकअप। डायरेक्टर साहब, एक नंबर के हीरोइन लाया है। अरे भैया, बहुत पैसो ले यहाँ। तब वो कितना? अच्छा, पैसा भी लावा है, अच्छा पैसा। हैं? कितना? अरे, अच्छा पैसा। ये क्या है पैसा? ये क्या है? अरे, मतलब, तो आप बजट कितने का है, ये डिमांड कितना? बोलो ना। ओ, वही क्या है, मस्त। अरे, जवान है। और चाय पानी कुछ? चाय पानी व्यवस्था, नाश्ता है, नाश्ता है, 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 मैडम, ले। ये क्या है? This is a छीमी। निकोलो, खाओ आराम से। मतलब मैडम जी हमारी छीमी खाएंगी? छीमी खाएंगी? मैं छीमी खाऊंगी। अरे देसी या मैडम जी, तुम भी खाओ। देसी हो चाहे विदेशी, मैडम जी। तो चाट चाउमीन टिकिया खा। हाँ, बर्गर। बर्गर, पिज्जा। चलो ठीक है। मोमोज मंगावा, ओका खाइए। अरे उतना बजट नहीं है। अरे डायरेक्टर साहब, तू ही समझावा। अरे भैया, पैसा जितना लगा दे, जितने में इनका पैसा दे, उतने में पूरा फिल्म ही बन जाता है। और का? पूरा पैसा देने के ऊपर तो लगाई हम। हीरो कहाँ है मेरा? ओहो, हीरो मोबाइल नहीं है ना? हीरो नहीं आया। रुका। ये मेरा मोबाइल है, इसको क्या छू रहे हो तुम? अपने मोबाइल से फोन करो। नहीं, मोबाइल नहीं है हमारे। अच्छा, ले, हमारे केस का ले, लेकिन जल्दी बुलावा। बुलाओ, हीरो को बुलाओ। कैसे डायरेक्टर मोबाइल भी नहीं रखते? वो असल में ना छिन छिन पे चला जाता है, गांजा पिए साला, गंजेड़ी है थोड़ा ना। मतलब मैडम जी, हमारे मैडम जी खाते तो गंजेड़ी लेके होगा हीरो, गंजेड़ी हीरो लेके हो गया। अरे हीरो बढ़िया। मैडम जी देख ले, एक्टिंग चाहिए बस, चाहे गंजेड़ी रहे चाहे शराबी रहे। हेलो, अरे कहाँ भैया? अरे आओ जल्दी ना शूटिंग सेट पे यार, यहाँ हीरोइन कब से खड़ी है, इंतजार कर रही हैं, आप वहाँ पे टंगे हो। दूसरे, जल्दी पहुँचो ना। जल्दी बुलाओ उनको। किसी दूसरे को बना देंगे, आप लटके रह जाओगे। साला चिलम फूंका था। आओ जल्दी। आवत हाँ। अच्छा। बुलाओ जल्दी। बस सीन समझा दीन जाए इनका। हाँ, हाँ। भौजाई इनके। भाभी आ रही हैं। भाभी बुलाए ना? हाँ, आ रही। बुलाए हैं, बुलाए, आ रही हैं। भाभी आ जाए तो। हाँ, सीन में रहिए, थोड़ा रौनक बढ़िए। बस आ जाए सर, आ जाए। हाँ, बस आ रही हैं भाभी। लो, आ गई। अरे यार, हीरोइन ज्यादा भाभी तो जमती हैं यार। बदतमीज। का डायरेक्टर साहब? तमीज ही नहीं है। ओ, सॉरी, सॉरी। लबलबात आप फालतू। इनका आदत खराब हो जाती है, हम देखा था बहुत देर। आदत खराब है ये है। आदत हमारे खराब है, आदत तहार खराब है। अच्छा तो ले आया, तब तू यार, तहार समझ नहीं आता मुझे। आदत देख ला का बात है, अब वो ना करा बाबू। कोनो दिक्कत नहीं है, 500 बुला ले एक दूसरे का। कितने कंजूस हो। ठीक है, भगा दे। और हमका कितना बजे बुलाए हो? तोका? तोका आलू छीले का है। तोका हम आलू छीले वाली लगत है? तो अरे काम है भाई। छाता ऊपर। अरे मैडम, अभी हमका यो करे के पड़े हो। भगाए तो दिया। क्यों भगाए? और रखो ऊपर, नीचे नहीं जाना चाहिए। यार प्रोड्यूसर, हाँ? साला यार हीरो नहीं आ रहा यार, आदत खराब है उसकी यार। पैसवा पूरा नहीं दे रहे का? गांजा छोड़ के चला जा साला, का बताई? ऐसे यार शराबी गंजेड़ी तू हीरो पकड़ ले यहाँ। मैडम जी। हाँ? शैम्पू कौन लगाया आज? क्यों, क्या करोगे? खुशबू बहुत अच्छा होता है आज। आपके जैसे थोड़ी ना, बिना नहाती नहीं हूँ क्या? रोज नहाती हूँ। हम तो एक महीना हो गया ठंडी में। अरे प्रोड्यूसर साहब, आइए। हाँ, लेकिन जैसे जगी लड़के है तू। तीर मार दे हैं। हीरो है यार। ए, हीरो है? क्या फिल्म न करबू का इनके साथ? ये हीरो है? तो का हुआ? इससे अच्छा तुम बन जाते, ये बन जाते। अरे ठीक है, वो हमारा दिमाग हटे ना, वो थोड़ा अनमैचिंग थोड़ा खाए ना तो फिल्म थोड़ा हिट पर हिट जाए। तू यार प्रोड्यूसर कैसे हमने बुलाया, हमका ही बतावा। तोका हीरो बने का, हीरोइन है, तू हीरो है। अरे यार प्रोड्यूसर, जान ले कि मन में लड्डू फूटत है। मन में लड्डू ना फोड़ा ना, हम कहा कुछ और फोड़ डाला। तो संभल गया, शूटिंग सेट पे चला फट से, मैं तैयार है। चला, चला। चला, चला, निकला। दांतवा जैसे ये कर रहा, बन रहा नहीं है। चला, फिल्म से मतलब है। ये क्या है? ये क्या है? अरे डायरेक्टर साहब, तू अरे हाँ, सही से रखो, इधर रखो। जौन जौन काम करवावत यहाँ हमसे है। और ये जंगल में लेके आए शूटिंग के लिए? सीन वैसे है। सीन वैसे जंगल में? हाँ। और हीरो भी ना रंग का ना ढंग का। तू कहाँ पथरा है सर? ये वो कहता मैं जूता से मारा, पीछा ही रहता है। फूंक मारे तरह। ये चिलम के नशा ना जाए। इधर। चिलम की तरह हो जाता है। कहाँ हुआ खड़ा है पछवरवा? सामने है। ये इनके साथ ना हीरोइन वही ना भाई, ये कह दिया बस। क्या भाई? ये कह दिया बस। अरे का करवावे का है? इनके सही है, उधर ही रहने दो। का करवावे का है? इनका वहाँ डिग्री कॉलेज में वो करावे का, दाखिला करावे का है बीए। क्या मजाक करता है? मुझे पूछता है यहाँ का करावे का है? हीरो है तू यार। ये हीरो जैसा है नहीं ना, इसके लिए। कहते रोलवा समझाओ भैया। रोलवा समझाई नहीं। पहले इनका समझा ले यार, बेइज्जती करती हैं बार बार। तो सोच के आना चाहिए था ना, हीरोइन के सामने आ रहे हो। हीरो ऐसे लगता है ना, हमका एकदम जीरो लागत है। ए, छाता इधर। अरे डायरेक्टर साहब, कैसे होए? का होए कैसे? अरे शूटिंगिया और का? कुछ दूसर सोचे लगे थे का तू? अरे समझाओ भैया, सीनिया समझावा ना। सब एक दूसरे का मुँह ताकत हैं। वो कहा था ही? हाँ। जौने में स्टोरी लिखे, डायरी भुलाई है। बहुत बढ़िया। तुम डायरेक्टर थे या फिर फर्जी है सब? नहीं, बनावा गई है। वही तो। असल मेरे बाबा रहन पहले डायरेक्टर, एक फिल्म लिख के गए रहन आधा, मर गए हैं, फिर आधा हम लिख डाले। अब मेकअप वेकअप कुछ? हाय, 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 छतो पकड़, छतो पकड़। इधर, इधर। हाय। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। हाय, पकड़। लो। ये पाउडर लगाऊंगी मैं। 50 रुपये ले, 50 रुपये मिला है मैं। लगा लो, चोरा इतना लाया है का? लगा लो। अरे डायरेक्टर साहब, एक ठी मेकअप मैन के जरूरत रही यहाँ पे। क्या रहता, बजट है ये नहीं यहाँ। एक छतवा ले लेते हैं हम। छाता इधर रखोगे तो उधर। हीरो है ना, तो जा हीरोइन थोड़ा उधर जा, उधर जा, हम सीन समझाते हैं। अच्छा ठीक है, इधर छतवा रख दी। इधर। हमरो लगा सकत है। थामे रहा, उहे तो है, करमो है। ओका इधर। बुलाई दे रहा है। ऊपर। ऐसा हुकुम डोला दिया था, हमारा मेहरारू नहीं हुकुम डोलावत। मेहरारू पैसे से लाए हो क्या? मेहरारू के? हाँ। पैसा नहीं लाए, खरीद के लाए। हाँ। सीनिया समझावा। ऊपर छात, हाँ, छाता बंद नहीं होना चाहिए, मुंह भले बंद हो जाए। छत वाला खड़ा रहा, हम सीनियो ना समझा। अरे यार, बताओ तो। दो उसको, हीरो को दो, पकड़े रहे छाता। ना, छत पकड़े रहा। देखा, फिल्म की शूटिंग ऐसा है। आगे क्या खड़े हो? इधर चलो, साइड में। गजब बेइज्जती है यार। बदतमीज। इतना हीरोइन टाइट देखबे नहीं भैया। नहीं। हाइट बेशक छोटी है, लेकिन टाइट मजे के हैं। और का? हमसे पता ही नहीं रहा, इतना अच्छा तुम भौजाई लगबे ना, हम हीरोइन नहीं बना दे। का थोड़ा साड़ी चेंज करवा दी बस। फिर बदतमीजी। जब चांद पे गए, बारात वाली शूटिंग भे रही, हाँ। तो हीरोइन बढ़िया रही। चांद पर ना? हाँ। अरे महीना लगभग भा जाऊँ मैं। हाँ। मजे खर्चा करे रहे, चांद पर शूटिंग करे हम सभी, ऐसा नहीं है। और का? वही में सब पैसवे चला गवा। यही से यही बेरी नौ बतावा है, पकड़ के लावा है जेड़ी जेड़ी। तू का हमका सरौता भी ना। ए, छाता ऊपर। देखा, फिल्म की शूटिंग यहाँ लैला मजनू। हाँ। ये भौजाई यहीं, फोनो रख द्या। देवी। ए हीरोइन, मैडम जी, फोन रख दे। देखा, फिल्म के शूटिंग है लैला मजनू, ठीक है? लैला मजनू फिल्म शूटिंग है, हीरो, आप भौजाई हैं इनके, हीरोइन है, ठीक है? ये लड़की है, लड़की मतलब, हाँ, कहे मतलब लड़की है। हीरो आए, इनका थोड़ा आपसे, सुना, आपका आवे का है, थोड़ा इनका प्रपोज करे का है, इनसे हाथ मांगे का है, भौजाई से, ठीक है? भाभी, हाथ मत देना। हाँ। अरे यार, आपके मंगी, भौजाई का करिहैं, उनके लड़का बच्चा उनका का करिहैं? अरे, चाहे जेका दे दियो, हमें दिक्कत ना है। तो ज्यादा नहीं होना। अरे यार, समझ ले जाता है यार, तू सबे यार, हमारा दिमाग एकदम माठा कर दिया यार। ना, ना। आपका आवे का है, इनके हाथ, दत्त तेरी की, कहे किताब भुला जा भैया, उल्टा सीधा होए। तोहरो तो वही नियाद ही आए, दुआरे पे आए, बारात। ना, आप बस आगे ना। आपका आवे का है, अकेले आवे का, सबको नहीं। आपका अकेले आवे का है। छाता ऊपर रखो। अरे हो, ये तो ये जड़ानी नहीं है, आपका, जमानी नहीं है। अरे यार, आपका आवे का है, इनसे टच मत करो। ओ, सॉरी। आपका आवे का है, इनसे, इनके हाथ मांग, नहीं यार, इनके नहीं। भौजाई है, हाँ, नहीं वही। रुक जा यार, किताब भुलाई गई। आपका आवे का है? हाँ। हाँ। अरे डायरेक्टर साहब, नहीं, नहीं आवे का है, नहीं आवे का है। आपका आवे का है, उनसे इनके हाथ मांगे का है, ठीक है? इनका ना? हाँ। हाँ, ठीक है, ठीक है। हाथे मांगे नहीं, कहा गोड़ो मांग ली, भुलाइए। ना, ना, ठीक है। ठीक है? ये सीन है। तो आपका थोड़ा एक गरीब फैमिली से रही हैं, छाता ऊपर थोड़ा करो। आप अमीर रही हैं, थोड़ा इनका नापसंद करी हैं आप, ठीक है? एक दूसरे के प्यार करते हैं एकदम गहराई से। और थोड़ा ऐसा बोला, ऐसा डायलॉग बोला ना, तनी अच्छा फील आवे। लैला मजनू की फिल्म शूटिंग होता है, अच्छे तरीके से दीवाना है एक दूसरे के बीच में, एकदम मस्ती में झूमत है, ठीक है? ऐसे उनसे ज्यादा तू दीवाना लागत है, जौन सटा चला आवत है ऐसे ऐसे करके। ठीक है, चलो ठीक है, ठीक है, ठीक है। इतना तो हीरो भी नहीं सटा। छतरी रखा, छतरी रखा, शूटिंग। तो भैया फूल उल लाया है प्रपोज करे भी ना? फूल का जा भूल, पहले तू प्रपोज करा सही तरीके से। अच्छा, अच्छा। का जाने, कबो लड़की को प्रपोज किया है? क्या जानेगा? अरे फिल्मी हम करे का है, तू सबे तो हम तू हट जावा जाए ना। हाँ, हाँ, डायलॉग तो मालूम बा ना? हाँ, डायलॉग पता है ना? हाँ, पता है, और क्या? थोड़ा इनका आवे का है। एकदम, मतलब कि पूरे दिल के गहराई में डूब ऐसे जाए। बोले का है। का बोले का है? अरे, हाथवा मांगे का है हाँ, यार। हाथवा मांगे का है। हाँ। आप आई हैं, इनके हाथ मांगे इनसी। इनसी ना? हाँ, इनसी मांगे। ना, हाँ। भूते से हमरे। उनका ना मांगे, इनसी, अच्छा, इनका। इनका नहीं, इनसी, इनके हाथ मांगे। ठीक है? ठीक। रेडी? का बोल भैया? देखा, सीन यह है, आपका इनसी इजहार करे का, इनसी इजहार करे का है ये। वो का लपर झपर करे है बिना मतलब। ऐसे इजहार करे है, भाभी जी, हम आपसे बहुत प्यार करते हैं। ठीक है, ठीक है। नहीं, भाभी जी ना, मिस्टेक हो गई। मोना जी, मोना जी, मैं आपकी लड़की से बहुत ये क्या है, ये क्या है? बदतमीज है एकदम। डायरेक्टर है ये? ये मेरी डायरी कहाँ गई? दिमगवा घूम गया है का तो है? समझा दें आप, थोड़ा समझा दें। अरे सीधा सीधा कहा है क्या है कि मैं इनके लिए कुछ भी कर सकता हूँ, जान दे सकता हूँ, आप इनका हाथ हमारे हाथ में दीजिए, सीधी सी बात है बस। ठीक है भाभी जी, पूरा भाभी, हाँ। भाभी जी, मैं मोना से बहुत प्यार करता हूँ और मोना का हाथ मेरे हाथ में दे दो ना। बस, बस, सिंपल से, थोड़ा फील आवे। Feel, feel. अच्छा भैया, कहा था हीरोइन कहाँ से पाया है यार? बहुत नीक यहाँ है यार। ये होला का? नहीं हो। होइए, होइए। बताइए, दबा दे, वैसे सब टाटा फिर सो जाबे। चुप। हाँ? खपड़िया भेंट है ना। सुना। ठीक है ना, समझ में आ गया ना आपका? हाँ, हाँ, समझ में आया। आपका क्या बोलेगा, भाभी जी, मैं भी बहुत प्यार करता हूँ, करती नहीं, करता हूँ, भाभी जी, मैं भी बहुत प्यार करती हूँ, मैं इनके बिना नहीं रह सकता, रह सकती हूँ, रह सकती हूँ। ये बोलिए, भैया जी आपके नहीं मानेंगे, मोना नहीं मानेंगे, थोड़ा सा फील आवे चाहिए अंदर से। पहले इनका समझा दे, जिन लगने प्यार हुई है। अच्छा, रहा दे, रहा दे। इजहार नहीं करें, प्यार के चक्कर पहले चलावे लगे। ठीक है ना, समझ आ गया मोना? आया। ठीक है। ठीक है। ये तुम्हारा मोबाइल नहीं। चलो, ठीक है। ठीक है। इजहार करो, ठीक है? इजहार करो। आइए। अच्छा, कहाँ जा रही हैं आप? जा रही हूँ ना। कहाँ जा रही हो? तो कहा थी हथवा मांगे का है ना? अरे ससुर का तू गाड़ी घोड़ा मंगवा, पहले इजहार करा। ठीक है, हो गया। हो ना? एकदम रेडी है। रेडी? Roll, camera, action. अच्छा, रुका, का कहे का है? छोटी डायलॉग भी रहता है। रेडी ना? Ready, roll, camera, action. भाभी जी, हम मोना से बहुत प्यार करी, तो उनका हाथ हमरे हाथ में दे दे। ई का बाटे? ई का बा? का बा? काहे मारता है? उनका मोना का हाथ मांगा था, उसमें भीख मांगा था तुमसे। तनी अच्छे से बोला, अच्छे से। 10 रुपया ले ले। भाभी जी, मैं मोना से बहुत प्यार करता हूँ भाभी जी, बहुत प्यार करता हूँ भाभी जी। और मोना भी मुझसे प्यार करती है भाभी जी। आप मोना का हाथ मेरे हाथ में दे दो भाभी जी। तो काहे? ये का चलता है? अरे सीन समझावत ही। अच्छा, हमका का? ऐसे बोला। 10 रुपये बा। सोच ले ली पानी उन्हें खर्चा चलिए। बहुत कंजूस है। चलो, फिर से करो, चलो। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। भाभी जी, हम मोना से बहुत प्यार करी थे, उनका हाथ हमरे हाथ में दे दिया। तोरे का बाटे? का बा हमरे, का बताई? का? खेती बाड़ी है और का बा? छेड़ी बकरी है और का बा? बता, बता। जा चिलम जलाओ, हट। अच्छा चल, चल, वहीं मौके पे मिलबो ना करे। कर जैसे टेढ़ मेढ़ करे का है। तो करो तो भाई, का बताओ, पूछत यहाँ का बा है? अब भाई चिलम जलाओ का भाई। यही डायलॉग है। चल कर, चल डायलॉग। तो हाथ मांगे कहाँ पूछत यहाँ हमरे का बा है, बताओ। हाथे मांगे का तो कहू ना है। सामान बताओ घर में का होगा, खावा पिया लेबे ना है। फिर से करा। चलो, रेडी, रोल, कैमरा, एक्शन। भाभी जी, हम मोना से बहुत प्यार करते, उनका हाथ हमरे हाथ में दे दे। तोरे घर द्वार बना है? का भा? मोना का हाथ मांगा था कि भाभी का हाथ मांगा था? यार, तू सब कैसे मार मार कर देबे, बताओ था। मोना हिया, भाभी हुआ, भाभी का हाथ दे, मोना का मांगा। चाहे जेकर हाथो पाई जे का, हमें दिक्कत ये का है? मांग जल्दी ढंग से। का मांगी? गेहूं चाउर मांग ले। हथवा मांगे का है ना? नहीं। अच्छा, मांगत रही। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। इनसे मांगब ना, इनसे? नहीं, हमसे मांग लिया। अरे तो बतावा ना, नहीं पता है उतना तो का। अरे चल, आपकी कह ली भाई। रेडी, रोल, कैमरा, एक्शन। भाभी जी, हम मोना से बहुत प्यार करी तो उनके हाथ हमरे हाथ में दे देता। घर द्वार बना बा तोहरे? सब बना है। कितना कमात है? कमाई का, दिहाड़ी करी, महीना के 9000 बन जात है। इनके शौक पूरा कर पाओगे तू? अरे सब 9000 तो मेरा दिन का खर्चा। अरे सब पूरा कर ले, खेती बाड़ी है, 4 बीघा खेत है। अच्छा। इनके भैया मनिहैं ना तोरे शादी के लिए। काहे ना मनिहैं? मना लो भाभी, मना लो। थोड़ा सांवला है लेकिन अच्छा लगता है। मतलब तू मरे भाई। तो चली बियाह कैली। का बा? बियाह कौन बोला था? तो हाथ मांगे, बियाह तक के चले गया। तो हाथ मांगे जब सटे हो जाए, कई दिन का हुआ। तो यार, कैली बियाह, दिक्कत ये का बा यार, बताओ, बता। रुक जा, रुक जा, रुक जा, का बा? यहाँ शूटिंग ही करना सही नहीं है। मैडम कहाँ गई? अरे चली गई, हम सोचे मैं इजहार कइ दी फिल्मिया में हो सके। चला ठीक है, चल गए हैं, अगर कहा था तो हमारा तो चल जाए। मैं क्या चल जाए, हम यहाँ का कहीं तो दांत से मार दे, समझा?